पढ़े वढ़े ना जाबे, मोबाइल वोबाइल लेन ना जाता, सब मोबाइले पढ़त है, हम ना जाबे, अब जाइते वीडियो बनइबे। पढ़े एको दिन ना जाबे कहियो। सारी रात हुआँ खेते मइहाँ रहो, कोई देखाई न परी है। अउ घरे पहुँचो जैसे चिल्लुहार मची जाई। का? या 9 बज गा। उठ। उठ, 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 उठ। क्या हुआ? का? मैं खेतवा मइहाँ ना आया रहा है। आए? खेतवा में। खेतवा में। कि जाई देखे, टार्च वार्च चार्ज है कि उतरी गा। ये तो अब पढ़े काहे नाहीं गयो? पढ़े हम ना जाबे। काहे ना? पढ़े ना जाबे। मतलब मोबाइल से जब पढ़ता है, हम मोबाइल एक ठो लेके दियो तब जाओ। काहे ना, धनवा तैयार होए दे, मोबाइल लेते पहले न काहे जिद्दियान हो, एकदम आफत जोत्या हो। मोबाइल ले ले, हमरे गाँव में सब बनावत है वीडियो। मुजरा, मुजरा, मुजरा। मुजरा बना दे हैं, ना दतुई, ना कबूला, ना चाह, ना पानी है, पछला रहे, ये मोबाइल ले आए, ये मोबाइल ले आए, मोबाइल ले आए। मोबाइल ले, वो मोबाइल सस्ती वाली दियत रहा, हुआँ के ना उनके यहाँ मौसिया के यहाँ। हुआँ जब रहा तो जाबे पहले कुछ दतुइन कुल्ला कैली, पानी पत्ता पैली, खेते से पहुँचे न मोबाइल। हम मोबाइल ले ले तो जाओ ना, पकड़े ना जाओ, जाओ। मोबाइल? तू पहले इधर, इधर आ, ये मोबाइल ले गया है। ये ना कहीं नहीं। जाबे ना, जाओ। ना जाबे। मोबाइल जो, हुआँ मिलत है मोबाइल सस्ती भाई। सस्ती मिलत तो है, दामवा तो होई चाहिए। कुछ बैंक वैंक खुली, कुछ दाम होई चाहिए, तो फ्री में दिया है, कुछ तो सस्ती दिया है। बड़ा जिद्दी है यहाँ। उठो, चलो फिर, चलो तुका हम लाई दी। तब लाई दे मोबाइल या? हाँ, लाई जाबे। हाँ? लाई जाबे। लेकिन एको बाजी गाय कोयर वोयर छोड़े हो है? पहले नादा सानी करो, खाती, हाँ। अघाई गए है। अब पता ना खा। ठीक है, तो चलो फिर। चली? हाँ, अब हुआँ अगर रोई हो, शांति ना रही हो, तो हुआँ एक गोड़ तोड़ दे। तो हम नीक वाली लेबै। हाँ, नीक वाली लेते, लेकिन हुआँ ना रोयो, चिल्लायो। हुआँ नातेदारी के मामला है, ते के कहाँ की एते खई हँसी है। तो चलो। चलो फिर। चलो। बत्तिया लिहा चली? ना, बत्तिया ना, बत्तिया नहीं। अंधियर होइ जाए, पता ना है। गाड़ी से चला जी। हाँ, तो चल। मोटरसाइकिल से तुका हम ले चलबे। चलो तू। हम चली? हाँ, चलो। आओ। हम मोबाइल ले जाएंगे। कथी कारबार आन है, कथी मोबाइल के नाम सुने है, बड़ा चालाक है, बहुत कस भाग जात है। वह भाग जात है ये। चली? हाँ, चल। अब हुआँ ना कहीं हँस के हमें बहुत मारल। तुका मोबाइल होइगा ना पढ़ाई ना। औंघई लाग है। औंघई लाग है। काफी तो दूर ही है, ले आयो है। ना सुबेरे आई सुबेरे। तो गवा गा। आई गवा गा, आई गवा गा। आई गवा गा। बस ये लगाई दो, खड़ी कर। अच्छा, ना खड़ी कर दी? हाँ, खड़ी। अब देखी वो है कि कहूँ चला गा बेचे वेचे। वही है, है। है, है, लाइन ले, तब तक हम जाबे तो ना करबे। चलो देखी, चलो देखी। यहाँ हुए सर, हम जाए। यहाँ हुए? हाँ, हम जाए। लेकिन हबहबायो ना नहीं, हियाँ हम मारब सबके सामने तो और रोई हो, बेइज्जती होई। ना, शांत से ना, रहो। कुछ ना। हम दुकान ले देबे। हाँ। गोहरावो। हाँ। भैया, या है तो। हाँ, इन्हें हाँ। मोबाइल बेचत है। बैठो, बैठो। इन्हें बेचत है मोबाइल। इन्हें बेचत है? मोबाइल, मोबाइल है आपको? रुका रहा, फिर हबहबाए लग गया हो। हम वैसे नहीं। मोबाइल एका लेग रहा, एक ठो बहुत तंग किहा है, तो मोबाइलिया लेग रहा। हाँ, मोबाइलिया है, का करे ले नीक, हो? नीक है मोबाइलिया। हाँ, मोबाइलिया तो बढ़िया है, का करे के ले हो? रील उल बनावे के? रील उल नाय कौनो बतावत है, हम जनता हूँ ना, कुछ मुजरा करे वाला बतावत है, वहाँ बनावे के है। गए हैं स्टेशन पर, अब देखो आई जाए तो आई जाए, ताऊ फोन करी। हाँ, फोन करो, पता करो। देखो कहाँ है। तो यक्को हियाँ नाई है शायद। हेलो निबरू। हाँ। अरे ले आओ, मोइलिया आए हैं लिए। बताई दो, गाहकी आई गया है बहुत। गाहकी आई गया है बहुत, और ज्यादा ले आए मोबाइल। ठीक है, ले आए। हाँ, ले नीक आओ। वाली कह दो, लई है, टेच वाली, टेच वाली लायो। तू फिर ना हबहबाओ बहुत। आओ फिर। तो आई जाए, बस हम देर लागे भाई। हाँ, जाई से देखी कि तो। तो देखो, जल्दी लाओ उनका बुलाए लेके। जल्दी आओ। अब तुहसे कहन ना शांति रहो, तब तू काहे हबहबात हो बहुत? नीक वाली ले आओ मोबाइलिया। ये फिर ये मुंह खजुआवत है, ये मुंह खजुआ। अब हुआ घर में उनके घुसा जाते, घर में घुसा जा, घर में घुसा जा, घर में घुसा, घर में घुसा जा, घर में घुसा जात है ये। चुप्पे ठेने बैठो, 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 बैठो। चुप्पे रहो, मुंह ना खुले चाहिए। आई है मोबाइल तुका हम ले देबे, ठीक है? वो आवत है, चुप्पे सही से बैठो। बतायो ना, कूटा गया ना है। हम मोबाइल नीक वाली लेबे। हाँ, नीक वाली लेहो। चुप रहो, सबे आवत। देखल सब आई गए। हाँ। देखिए। ये छोटी है। या देखो। तमाम मोबाइल लेके आए हैं, या देखो। हाँ। कौन लेबो तू? कौन लेबो? रखो नीचे देखो। ये लो। हर माल लाग है। कुल बढ़िया है। हाँ, सब बढ़िया बिल्कुल। पीछा वाला लाइट मारत है। ज्यादा नीक लाग गा होई। यह वाला लियो। एमन पैसा बहुत लागी। पैसा कतेक लागी? बताओ, एमन तो बहुत अब कतेक का नातेदार आदमी हो, अपन लइ लिहो, 1000-1200 दइ दियो। ई नीक है, चमकत है। नीक है? हाँ। तो यह ले लियो फिर, यका दू धइ दे जाए। फोटो खींची। अब रुका रहा, नहीं आदत ही जनाए दिया था। वो वहाँ का खुदुर बुदुर की, हाँ, कुछ अब फोटुआ तैं खींच ली, फोटुआ देखा जात है, नीक आवत है कि ना, धुंधुरियान धुंधुरियान आवे तो कौन में रहा है? अरे, इनके करिया करंगन के क्या फोटो है कि उनमन सही ना आई इनके। ये करिया? हराई गई हैं। तो मने ई का कहा था, मने हम चाहे उज्जर होई, चाहे करिया होई, तू मोबाइल देहो, दाम लेहो, तू हमरे मने सकलियर जात हो। अरे, उमन फोटो ठीक कहत है। ठीक कहत है। तब? बात बहुत ऊंची कही गयो है, देखो बहुत दूर तक जाई, सोच समझ के कहा। अब देखो यहाँ ये लाया है, यहाँ इज्जत करवावे हमार नातेदारी में यहाँ। ये। उड़ा जा। देखो। हाँ, उड़ तो गयो, उड़ तो गयो। देखो, बढ़िया वाला होए। हाँ, हाँ, बढ़िया वाला होए। जैसे धुआं उड़त है भाग के भाग के। देखो। यह वाला ले लो। ठीक है, तो उ चलो। चलाई कहाँ, रुपए की बात करो। सबसे पहले यह चोराए ना। चोराए और रहा? हाँ। या वहाय वाली हुए, सस्ती वाली सब, और का? चोरी कर बेचा था, गाड़ा जई हो, जवंतियो हम तोहार ना करइबे। ये चोरी कर फोन आया है, ये चोरी कर फोन आया है। ये धरो, ये धरो, ये धरो। ये चोरी कर फोन ये आना है। ये चोरी कर फोन। हम ले आवे जाओ, हाँ। ये बहुत नंगात में, ये चोरी के फोन, वहाँ पकड़ गई हो, जमानत ना होई। ले आवे। तो मोबाइलिया चोरी के दिया था, कुछ एक गारंटी वारंटी है, जैसे थाना पवाना हो जाए तो? गारंटी 1 मिनट के ना रही। हाँ। गारंटी ना है, अब वो मोबाइल लो। लियो गारंटी, गारंटी जान पड़ता है। पहले कुछ जांच परख लियो, पहले ले लिया हो। तोरे शरीर के जब गारंटी ना है तो मोबाइल के का गारंटी रही? अच्छा, हमरे शरीर की गारंटी ना आई है। टनटनौआ एकदम दिया हमार हाथ गोड़। अच्छा, तू रुपया बताओ, कतेक देई? 1200? 1200 नहीं, 1200 में तो 1200। चोरी का हो। ए, मोबाइल चोरी किया था। देखो, देखो, पैसा। दामे बात होइगा है, तू मोबाइल का दियो। अरे भाई, लइके देके भागे ना दिहो यार, भागी अब धई दे। हम दाम दिहाई थे, तू चलो गाड़ी फेन। हम जाई। हाँ, तू चलो। अब लाओ पैसा दियो, बहुत मेहनत से हम चुराए लेके आए ना। पैसा, पैसा। तब? कतेक होइगा पैसा? 3500 दियो। ये लियो पैसा। 1800 है, यह धइलियो, हाँ, ना होई पाई। ओका धरो। ना होई पाई। वही का, ये खरीद लेके जाना आए है, अब फिर मिलब तुका अइबे, तब हम गाहकी लावा करबे। मोबाइल ले आए है, कतिक शौखियान है, कतिक शौखियान है। अरे कुछ सुबेरे सुबेरे भक्ति लगाए दिन करो, भगवानक नाव पर जाए सारा दिन वह भक्ति। भोजपुरियन में सुनत हूँ। भाई सीमा लगवाएन है बजरिया के नहा, 300 रुपया लाग। 300? हाँ, सिम लगवाएन, आधरवा तहार लइगन नहा। आधरवा हमरे लिहो है? हाँ, तोहरे वाले बा आधरवा। अच्छा। आओ, अब भैया स्विच ऑफ खोली, देखी, खुलते नहीं रहा बहुत देर से, ते खुल गवा। बढ़िया भक्ति लगाओ, कौनो राजा हरिश्चंद्र के पुराण कथा। या फोन आवत है कोई के। देखो, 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 बात करो। हेलो। हेलो, हाँ, फोन कहाँ पे तुमको मिला? तू क्या बोलत हो भैया? हम थाना से बोल रहे हैं। थाने के फोन होए। थाने के? थाने के होए। देखो, का करे मिलाइन ही? का करे मिलायो है? भैया, तुम लोग फोन चोरी करते हो? चोरी के माल वही फोन। का कहत है? चोरी के बतावत है फोन। तू गड़वायो मोबाइल खातिर घरा वरा को ताल होइ गई तू। भाग, भाग, भाग। ये मोबाइल खातिर ये गड़वाए तब छोड़ी है। घरा वरा सब को ताल होइ गई। यका कहाँ के भागिगा है फोन सिपाही दरोगा, आज तक हम एक ठो घसवारा से नाई बतुआए। बोलत है। हेलो। हेलो। ये मोबाइल 2 महीने से स्विच ऑफ बता रहे, चालान पर लगी हुई है, ठीक है? साहेब बोलत हो, साहेब? साहेब बोल रहा हूँ और आ रहा हूँ मैं तुम्हारे घर। आज वही खरीदे ना है साहेब तियारा से। उसके बाद खरीदने तो बोलते हो, खरीद के फोन तुम लाए हो, मैं आ रहा हूँ तुम्हारे घर। साहेब आज 1360 के खरीदे है, 300 के सिम लाग है। आ रहा हूँ 1 घंटे में तुम्हारे घर, वहीं पर रहना। घरा साहेब जानत हो? हमको सब पता है, लोकेशन के हिसाब से चले आएंगे तुमको हमारे। काटो बड़ा आफत ही है। अब तो सब चौपट भवा, अब का करी? एका कहूँ लुकवा, एका लगी कहूँ भाई दी ताले वाले में। बड़ा आफत किहिन दादा, अब हम का करी? थाना पवाना। बतवाने हो? बतवाने नाय, आवत है भरी जीप गाड़ी आवत ही, दरोगा पुलिस आवत है। अब तो हम बताए देब, हम बताए देब कि जब हमें मोबाइल मुँह ना खोले, कोई अगर पूछी मोबाइल कहाँ मिली है, तो मुँह ना खोलो। हम बताए देबे कि जब हम नहीं कहना तो हमें नहीं ना, लेकिन पुरान चोरी वाली मोबाइल लेके दी नहीं साहब, नहीं। भाग के लुकाओ नहीं, अब्बे पिठिया उठिया काट दे रही है उधर। तो ये रहो, कोई आई पूछे कहाँ गया है, बतायो ना, नहीं तोहार हम पीठ तू डारब, समझ्यो? जाओ तू, जाओ। बड़ा आफत केहन कहूँ लुकाहुक परी है, ये गड़वाए डरी है घर। महन कहाँ घुसरा जात हो, अपन नोच डारी। नोच डारी? हाँ। तू तो सबका जनवाए दे हो, तू जनवाए दे हो, तू जब बिना गड़वाए मानी ना, आवाज कहूँ जान के तो सब चौपट होइ जाई। देखी कोई देखा, कोनो जातो है। बड़ा तमाशा मारे डार थे हियाँ नोचे। ओ हो, क्या जाति कौन गति ना होए। कोई आवत, बड़ा चौपट बा।